न विश्वास हो भैया, हाथ जोड़ता ही, अबे वो 8 दिन बचा है, अपन सम्हारा। के कसम खाई, कैसे विश्वास करबे? ईंटा पाथर उठा लेत ही। ल्या, हने ले 200 और ल्या। और दरुइया का? अरे यार, तू तो यार गजब मनई है यार। वो कहा अब था सढ़ुआने जाए, हमका लगा तुम्हें सढ़ुआइनी चक्कर में फंसा है, कहा बुढ़ा गया है, बहुत रसिया रहन, तू न जनबे उनका। ये कह दे, ये खटिए पे जौन अटे, तब बेहुआ। देखा। डबल मीनिंग साला। डबल मीनिंग निकलता। चुनाव चिन्हो आ गया है। बाबो जौन अटे रिश्तेदारी चला गा हैं, आवे के नाम ना लेत हैं। जब ताएँ जौन अटे चिन्ह ना मिले रहा, तब ताएँ गाँव पूरा खोद के बहा देन। अब जरूरत गया है, तो पौते नहीं रिश्तेदारी से। का बताई अम्मा? का बा? लाओ दे पैसवा जाई। ले। कितना है? 10 है? हाँ। चला ठीक है, हम जाते हैं जौन अटे प्रचार मा। और तनी के अरिये बगलिए। चला ठीक है, हम चली जावा। और मेहरारुअन में ज्यादा तनी के मिलाऊ, ठीक है? अब बाबा काहे ना आवत, चला गा है? अब उनका के कहा, जब तक का निशान ना मिले, तब तक का खूब जानत हो उड़त रहेन है। अब जब मिल गए तो अब ना जात हैं कतऊ, कहाँ बैठा ना आवे ना लेता है अब। ई सहुरे प्रधान बनी है। अब तो कहेन, नाती मारब गर्दा कई देबे, गर्दा करत हाँ देखत ही हम। तो ओकर चनक पेड़ पे चढ़ाई देन, वैसे नाती हुआ है, वैसे बुढ़उआ वहाँ। अब अकेले हम परेशान होत ही और कुछ नहीं। अब चलते अगर तिलकधारी मिल जाइए तो नहीं तहीं समझाउबे, कई देर तहीं प्रचार करा तेजी में, आ कई दिन रहिन गा है। उनका ज्यादा ना, ज्यादा हम कहते हैं, तू ही जोर मारा, समझ्या? हाँ। तिलक ना धारी है का। कुछ ठीक आदमी लागत है, ऐसा ना है ना। चला ठीक है, लागत है तो। हम जाते हैं। जा। चली। जा, हम चली जा, बगलिया, बगलिया। हाँ, देख लू। यार, 8 रोज रहिया है, कैसे कैसे करिया, चुनाव जान ला जीते के है, का बताई। अरे, कटोरी भाजे राम, जय राम। का हाल चाल है? ठीक है। कहाँ रहा आज तक दिखाना ना, इतना दिन गाँव में आवत जात ही आज 15 बिसवारन से, लेकिन तोहार पता ना रही कहाँ रहा। चला गए रहे यार मामा खिए, जानता है। मामा खिए गए रहा? हाँ। कहत ही? हाँ। चुनाव चिन्हवा मिल गया हमारे। का हुआ है? खटिया। खटिया? हाँ, खटिया देहा, ठीक है। चलो ठीक है। कहत ही? हाँ। तहीं देखे रहा। हाँ, ले। लेकर रखा। हाँ, ले रखा का। एका रख लिया। हाँ। और चुनाव चिन्ह खटिए है हमारे। चला ठीक है। और जितना है परिवार अपने, सबके वोट दिवाया, ठीक है? चला ठीक है। हाँ, और कौनो समस्या होए तो हमका बताया। अरे दो चार मनई कौ लिया के हुआ और कुछ दे देना पैसा। अरे दो चार मनई एगो ऑटो दे ना। तो लिया है, दई देबे का दिक्कत है, अगर ज्यादा कम होते है ना, ले, ले, दई दे अपनी तरफ से, लेकिन दई दे, हाँ। हाँ, चला ठीक है। हाँ, ले। चला फिर चलते हैं। हाँ, ठीक है। देखा लेकिन, हाँ? हाँ, हाँ, देखते हैं। जाए, चली जाए जल्दी, भैया कल खाना लेके खा ले हैं। हाँ, मिल गया है, अब है दौड़ धूप के सबके घरे एकदम होइली, बता दी फिर। छोटकऊ, हाँ। खनवा लेके खा ले। हाँ, हाँ, खा लेत ही। हम जाते ही प्रचार में। हाँ, जा। ओ पुरौना मात जाबे ना। हाँ, जा, चली जा। और निशानो मिल गया है, लखत है एनसी सबसे पहिले होई ले हम, मनोजवा हरिन से। हाँ, होई ले, ओकरे बाद दू चार जनी पकड़ ले, जौन तोहरे सथवा उठन जात ही। अरे कहे हाँ, जइहे हमरे सथवा। हाँ, चला ठीक है, पैसे ले है यहाँ कुछ? पैसवा त लेहे ना। हाँ, खर्च खवा दू, समोसा चाट, ध्यान। हाँ, जौन खइहे तौन खिया देब, अब एतना न खिया देब, कुंवटो दे तक का न पहुँच पावे, पेट खराब हो जाए। नहीं, हाँ, अपने हिसाब से खवा दूँ, चलते ही खाए, खमाहू जाए, निकले चलते। ठीक है, जा। हाँ। कस बेटवा? हाँ चाचा। कहाँ घूमत अहा, का हाल यह है? बस ऐसन घूमत है। एक हफ्ता चुनाव रह गया है। हाँ, हाँ, जानते हैं। हाँ। हाँ। प्रचार चल रहा, तू कहाँ चला गए रहा? ये चला गए रहे, रिश्तेदारी चला गए रहे एक जगह। तब इतना दिखात रहे, तोरे घर अगर रहे, तोरे माई हरे मिली रही हैं। हाँ। लेकिन तुहिन ना देखा, तो पता लग हाँ, तो दो चार बिया इकट्ठे पर गया रहा ना। ओ हो हो, हिम रह गया। हाँ, हाँ। नहीं, नहीं, ठीक है। तो प्रताप के निशान आ, प्रताप के जितावे के हब की पूरा गांव प्रताप को वोट देता है। मनोज तो लेकिन भाई हमका 1000 रुपये दे गा। उनके उहे रुपयुआ बा, उहे रुपयुआ बांटा तहाँ, समझ गया कि नाय? हाँ, हाँ, समझत और का, जे रुपया बांटे उ काम कराए, तू पहले बतावा। नाय। हाँ? हाँ। उ तो पहले अपन जेब भरे। सही है। लेकिन प्रताप रुपया ना बांटत है, उनका व्यवहार सही है और उन्हीं को जितावे के है। हाँ। ठीक है? हाँ। चला ठीक है, फिर चलते हैं, आए। हाँ। देखात नाहीं का तोहका? हाँ, तोहका नहीं देखाता, चढ़ी आवत गया। तोहका ना देखाता था, आँख फूट गया है। अन्हरा नहीं है, तू बतावत हमका कहत रहो मनोज का हमरे? का कहत रहे है? का कहत रहो, रुपया बांटत हाँ कुल? आई बांटत यहाँ कहबे करब, एमे हम का? कहत है तोहू रुपया बांट ले, तू काहे बिना भीख मांगत गया गली गली? छुछुआत तो वहाँ चारों देश। रुपया सब लाई के धइ लई है पी खाई के, तू जनतू नाही। हाँ, तू जानती है। हाँ, तो बांटत या तो 8 दिन बाद पता लाग जाए। हाँ, तो लाग जाए तो तू काहे बिना परेशान है? तोहरे रुपया गर्मी जाए झर, अबे तू जनतू नाही। हमरा रुपया गर्मी है, तोहू रुपया गर्मी कइले, तहा भतरा कहाँ गंवाई दी सारे रुपया कमाए कमाए। धनौ से जाबू, धर्मो से जाबू लागत तू है। देखत यह ना। हम तो हमरा तनी रुपया बा। रुपया बा, उहे बतावत ही, झर जाए रुपया गर्मिया। नहीं, तोहरी ना भीख मांगी तब ज्यादा ठीक है। हम तो कहत ही तोहका, शांत से बैठ जाबे, कहत ही समय है। काहे बिना? काहे बिना? आ वो ऐसन पता लागत है, खटिया पाए बाटू। तो खटिया पाए तोहका काहे बिना दुख होता है? तू तो कुर्सी पाए है ना। दुख ना होता है, हम इहे कहत ही, अबे मौका है, बैठ जा। काहे के बैठ जाई? वही खटिया पे तू माई पूत सोई जा, अब बुढ़ऊ को ना गोड़वारी सोवाई ले। हाँ, तो हम चाहे जहाँ सोवाई ली, तो उसी मतलब ना, ठीक है? तू कुर्सी पे है, घूमा लेके अपन कुर्सी। हमारे तो सही ना है निशान, हमारे का दिक्कत हाँ, तो जा तू अपन निशान लेके। हम तो लेकिन कुछ हमरे मनोज के कहू जिन, उल्टा सीधा बता देता ही। हमका कौन जरूरत है कहाई क्या? तोहार गौना पूरा कहत बाटे। गौना ना कहत, तोहिन कहत यहाँ घूम घूम पिचाल कर दिया। तै घमंडिन बाटे, तो बेटवा घमंडिन यही। आई बुढ़ौना जौन तो है ना, उ तो बहुत रद्दी है। बुढ़ौना को हमरा देख ना सकतू, फूटी आँखी समझू, जलत रहा तू देख के। सब क्यों घमंडी है, खाली पैसा खाए के बैठ जइहे, वोट वोटे हो देबे न करिहे कुछ। देख तू जान दिया सब तो ना वोट न दे के हो। खूब जानत ही। हाँ, तो जानत रहा इसे। सब बात व्यवहार हो जानतिया। सब व्यवहार बनाए है, छुछुआत रहा तू, ले ले दूसरे के मन से रात दिन। हमारे गाढ़े दौड़ी थे हम। वो कहत ही, वो तो भगवान नहीं जानते। खाली है रुपया बांट के वोट लेबू। हाँ, हम चाहे जैसे लेब वोट लेब, तोरे नाम छुछुआई इतना है। ले मुड़े हाथ धर के रोबो कर। घूमत तो वहाँ 15 दिन से तू। प्रचार हमका अब जोर शोर पे करे के है, जे मिले सबका हम पैसे देब, हाथ गोड़ सब जोड़ के हमका जीते के है, पहचान ला गाँव पर। जय राम चाचा। जय राम, जय राम। का हाल है? सब बढ़िया है भैया। पता ना लागत गया तो है आजकल तेरे घर चाचा, कहाँ रहत है हो? पता का, हम व्यस्त ही यार, हम जानता हा। हाँ। हम हुआं तोका ब्लॉक में निशान मिला। हाँ। हम हुआं से जब निकले हैं ना, आ तुरंते हुआं से बगल हो गया, दिखाबो ना भय नहीं। अरे यार, तो हम सीधा चला गए, कुल बताओ बरे, का बा, छपाए कि ना? अरे चाचा, पंपलेटवा छपाए कि ना? अबे ना छपाए, बहुत भीड़ या देहे तो वही। हाँ। 5000 पोस्टर देहे ही, वो 3 दिन बाद कहता है, कहता है, "भैया शादी ब्याह है, बहुत माहौल वही तेज चलता, पहले उनके शादी ब्याह देखी तो आज चुनाव देखी।" अरे यार, एक हफ्ता बचा है। अब का करी? कहत ही चुनाव चिन्ह पता ही नहीं। अब वहीं रहे, हाँ, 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 फिर वह तू मतलब बौखला गया है एकदम से। थोड़ा सा चाचा जानता है, तोरे कुछ मिस्टेक हो गया है, मिस्टेक हो गया है यार। का भा? खटिया यार मिली है तो खटिया का निशान से का लेना देना? तई यह केहू मेहरारू सेहरारू उहे कहा, चीज है। तो थोड़ा सोच समझ के नहीं, यह कह दे कि खटिया भी जौन अटे, तब हमें देखा। डबल मीनिंग साला डबल मीनिंग निकलता है। जहाँ मेहरारू मेहरारू रहा, हुआं ज्यादा बात ये तरह ना कही। चारपाई निशान है, तब केहू जौन अटे चुनाव ही पे वोट द्या, एका बोली। अगर कह देब खटिए दिहू तो कौनो खदेल नहीं फिर। खदेल न लइहे, मरिहे लाल हो जाए खोपड़ी तो है। सीधा एस कहा, कह दे, "यह हमार निशान चारपाई आ, यही मोहर लगाए के हमका विजयी बनावा।" ए सीधा ये कह हुआ। हाँ, नहीं समझा? तो अगर तिनको बोल दे, ए, तो जान ले। ओका तो कुर्सी मिली है। तो का बता देते इनका तो हम वही ए गार्दा हो जी है, तू कौने चक्कर में यहाँ? वही चार पहिए ही निचवा डाल के तोका बता दे, मसल देब, एकदम पता नहीं लागे, कुरकुट कई दिए, तो काम नहीं, नहीं, ठीक है। और देखा, अब 8 रोज बचा है, अब लगाए दिया सब। लगाए का? ले पैसा हम पकड़ा। दे दे फिर और। अब देख ले, जे मिले का सब गिनत है, उहिम से आधा करा। बिना मतलब वाला। ले पूरा ले, हम थोड़े लेबे करबे। गिने फिने वाला काम नहीं ना। चलो ठीक है। 8-8 हजार होए। हाँ, ठीक है, जौन भी बा हम। ई गाँव पूरा जौन अटे आज हम पैसा बांटत है, तोका बता दे, खुल्ला, खुल्ला में एकदम। बांटा खुल्ला, देखा जाए जौन होए यार। अब देखा या तो आम है तो लबेदे रहे सार। कि तो आए आम, कि तो जाए लबेदा, दुई में कहो, ओकर टेंशन जिन ला, बिंदास चुनाव लड़ा। 500 रुपया ओट। जाए ओट आ घरे में सबके गिन देते, 5000 के, 10,000 से। तोहरे जहाँ जहाँ तू बटबे, हुआँ हुआँ हम जाब। हाँ, तई देख हाँ, तो माहौलवा त हमका मिले, तोहका कुछ न पता लागे। एक चीज जानता है? हैं? एक चीज के हमका यार दुख है बहुत यार, तिलकधारी चाचा। का भा? यार, हमरे बाबा जौन अटे यार, का जानी कहाँ वो चला गया यार। वो दिखात ना है, कहाँ? वो अबे ताई जौन है, जब तक चुनाव लेकिन मतलब हमका चिन्ह ना मिला रहन है। नेवते जाए कहत रहन है। उहे नेवते तो चला गया है, उते नहीं ने अबे ताई विश्वास माना, पूरा गाँव से 10, 10, 11 बजे रतिया का उबे न करें। वो कहत रहे सढ़ुआने जाए, हमका लगा तुम्हें सढ़ुआइनी चक्कर में फंसा हा, का बुढ़ा गया है, बहुत रसिया रहन, तू न जानबे उनका। तहीं देखे रहा, अब आ ये ठीक है ना, देखा चुनाव के एक दिन रह जाए तो जान ला कम से कम 50 आदमी गए, रात में। 50 आदमी, 60 आदमी गए निकाला कह दी। चलो ठीक है बेटा, हल्ला हमहू जात है, ढेर बेर बतलाए। हम जाते एक दिया है। जा, चला जा, हमहू चला जा। चार घर आए और तहीं के जे हुए सहेज ले आ। अरे यार, जा, बस ज्यादा बात ना करा। और भौजी भले अहा? हाँ भैया, भले ही। कहत ही प्रताप के निशानी आ कुर्सी, वही पोंड़ दे के है। ठीक है। अबकी जिता दे तो ओका कॉलोनी वोलोनी सब देवाउब हम। ठीक है भैया। अपनी जिम्मेदारी ठीक है, ठीक है ना? हाँ, ठीक है। चलो ठीक है, पलाग भौजी। अच्छा भैया, बना रहा, भगवान बना। राम राम चाची। भैया सुखी रहा। कहत ही चाची, निसनवा इहे अटे। अच्छा भैया। चार पाई निशान है। अच्छा। अब मोहर लगा के विजयी बनावा। अच्छा भैया, हाँ। ये वोटवा तो देबे करब भैया, कॉलोनिया ना देहे यहाँ। कॉलोनिया परेशान ना हो, अबकी जीते ही दिया, हाँ। तो ओका कहे ये कॉलोनी देब तो देब, एका मान के चला। अच्छा भैया, हाँ। अच्छा, अच्छा। देहू वोटवा, ठीक है? ठीक है भैया, देबे। ठीक है। प्रणाम। अरे खुश रहा, का हाल यह है हो? बढ़िया है, कुर्सी निशान मिला। अरे ओकर जनता यही, ओकर बाद ना अब मेहनत करा बेटवा, एक हफ्ता बचा है, मारा छान डावा एकदम से, एक एक वोट। वही खाए तुरंत। नहीं, नहीं, हमहू निकरा ही। अब भौजी हमरे गए हैं, वह पुरौना। हाँ, नहीं, ठीक है, जाए दे। अब आठ रोज में मारा एकदम जोन टे, चुनाव एक दिन रह जाए ना, तो रतिया हिच करब। हाँ, हाँ। समझ गया? हाँ। पैसा चाहत हो, बा पैसा वैसा? हाँ, पैसा वैसा तो यार, उहे चलता है, पैसा कौनो का। 10,000 अबे फिर ले यही ना इनसे। देहन है? अब वहीं मिला रहन तो करीब 5-6 हजार देहन, 7-8 हजार। इनके वो हमका ना दिखाता है, बुढ़ऊ बाबा। बुढ़ऊ हमका मिला रहे ना बहिन। हाँ। कहत रहन यार, हमरे बाबा चला गा हाँ, का कहत रिश्तेदार, वो जाए कहत रहन सढ़ुआने, उनके बियाह परा रहा। हाँ, शौकीन तो वहाँ हमारे बतावत रही इनके बारे में। हाँ, ते शौकीन बाटे ने, वहीं लपटियान हुई हैं। हाँ। और अब ये परा हाँ अकेल, आई निशानो वैसे पाए हाँ, कतो मेहरारू के बीचे में लबलबहा हाँ, अगर बोल देहन तो थोकड़ो दे। निशान पाए हैं, वो हम सोचत रहे। नहीं तो ठीक है, तू मेहनत के रहा। हाँ, ठीक है, खुश रहा, खुश रहा। कसो? हाँ। अरे भैया, चुनौना आ गया है, तहीं देखे रहा। काव देखिए, पहले कुछ खियौबे पियौबे, तगड़ाई भी होइसे ना। दत्त तो है, भला करें, बात करता है, है ना, लिया। पकड़ा। ई कई किलो मुर्गा के दाम आ? अब जौन हो, देखा, सब बाटे। अरे, बकरो के दे दिया, मुर्गो देहे। अरे यार, हन ले 200 और ल्या। और दारुइया का? अरे यार, तू तो यार गजब मनई है यार। अच्छा, देखा निशान बा कुर्सी। अच्छा। कुर्सी निशान पर मोहर लगाए के, देखा प्रताप बहुत अच्छा आदमी यहाँ, वो बेचारा ज्यादा पैसा ना बांट पावता है। तो एक मारा जौन होए, अगर देबे त भैया हो, कॉलोनी, रास्ता, नाली, खड़िंजा, जौन जौन जरूरत होए, हमार जिम्मेदारी है, हम सारा तोहार करवाउब। ठीक है? ठीक। मिस्त्री। हाँ भैया। अरे यार, तई मिले दिया। चली देख ली। अरे कहा तही, तही देखे रहा। हाँ भैया, बतावे निशान उशान। निशान, निशान कुर्सी। देखा, तोका बताई देता है। तिलक धरिया के प्रचार करता है यार। ओए बाटेन मनोज अहाँ। अच्छा। मनोज सुना। हाँ, हाँ। मनोज के चारपाई निशान आ। अच्छा। और प्रताप के आ कुर्सी। कुर्सी। लेकिन कुर्सी दे के है मनोज रुपये घमंडी यहाँ जानता है। हाँ, सही है। एका रखा खर्चा पानी का। अरे, आज तो प्रताप का प्रचार करता है, रुका तनका बताई आज हम। मिस्त्री। हाँ। है ना हो? ले। तुहूँ लिया, भैया तुहूँ लिया। आ देखे रहा सबके भाई वोट देत जाए, ठीक है? ठीक है। हाँ, भारी से भारी मत से विजयी बनावा। ठीक है, ठीक। हाँ। अरे कॉलोनी वोलोनी सब मिले भैया। हाँ, हाँ, कॉलोनी की चिंता जिन केहा। कहो, तिलक धारी चाचा, का वाई करता है? का करता है? प्रचार करता है भैया। के के प्रचारवा करता है, पहले ही बता दे हमका तई तो। हाँ? के के प्रचार करता है? तोहरे देखा, इहे बताए, हम कहे देखा, उनका मनोज के चारपाई निशाना और प्रताप के कुर्सिया, अपना कोड़ दे के है चारपाई पर। हम सारी बात ही सुनत ही तो का है। सुने है यार, झूठ ना बोला, बोला। हे मिस्त्री। हाँ भैया। तो चारपाई निशान है, इहे बताए है ना? हाँ, चारपाई निशान बताए। अरे यार मनोज, ना विश्वास हो भैया, हाथ जोड़ता ही, अबे वो 8 दिन बचा है, अपन सम्हारा। के के कसम खाई, कैसे विश्वास करबे, ईंटा पाथर उठाई। ल्या, अब है भा कि ना विश्वास? बात कुछ समझ में ना आया। सुन ल्या, देखा। कुर्सी, कुर्सी कहत रहा, कुर्सी पे। हम पूछत गएन हैं, कहेन कि का भैया उनके निशान का बा, हम कहे उनका कुर्सी आ, लेकिन अपनों के चारपाई से मतलब रखे क्या है। अच्छा। समझ गया? अरे यार, वह पैसा बांट के आवत ही यार, यार मनोज इतना भैया। पैसा पाए हम मिस्त्री। ठीक है सब। कहा था जीते के बाद व्यवस्था और होए तगड़ी पार्टी। ठीक है। भैया, 8 रोज बाद 1-1 किलो लड्डू सबके घरे हो। हाँ। अरे यार भैया, आओ, चला, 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 ठीक है। चला, अब दूसरी जगह प्रचार करा। कसो जितेंद्र राय, का करता है यार, ई पहले ही बताओ तू। नेवता आया ही खाए। बतावा। नेवता? देखात नहीं ना, का करते ही, दिहाड़ी करते ही, का करते ही? के कही तोका दिहाड़ी करे, पहले ही बताओ। केहू कहा यार, समझदार आदमी के इशारा काफी हो यार, तोका विश्वास ना रहने ऊपर। अरे यार, विश्वास रहा ने, विश्वास रहा ने, हम ही कुछ ना रहा ने। कहा था चुनाव निशानो मिल गया है और एक हफ्ता रह गया है। तो हम का करी भाई? अरे यार, का करबे यार, साथ न देबे का यार, ऐसे करबे? तोहरा का भाई विश्वास ना रहन है कि हम तोरे साथ ही, तो का ऐसा लगा हम उनके साथ मिला ही, प्रताप के साथ मिला ही? नहीं यार, उ सब बात छोड़ा। रह गया है एक हफ्ता, चल के प्रचार करा। और रही बात अभी दिहाड़ी छोड़ दी? दिहाड़ी छोड़ा यार, बताओ तही। अब मालिक का कहिहैं? मालिक का बताए दे, हमारा दर्द होत लाग पेट। हाँ, ले, 1200 पकड़ा। 300 और दे, 1500 पूरा कर देना। ले, पकड़ा, 1500 हो गया है। और चारपाई निशान हटे। मालूम पड़ा कि नहीं, पहले ही बतावा हमका। अरे, सब मालूम रहा, लेकिन हम कहे कौन जरूरत है भाई, हम अपन दिहाड़ी में लाग ही। मालूम पड़ा है तो चल के प्रचार करा। और कई दिन रहिन गया है, हम कहत ही। तिलकधारी चाचा मिला रहन कि नहीं, पहले ही बतावा। अरे, सब कुछ ठीक रहा, वो चाचा तो सब बात होत रही, लेकिन बस तुहिन का ना विश्वास रहा नहीं। विश्वास हम चाचा से कहे, हम कहे, विश्वास नहीं का भाई, का कह सकते हम, दिहाड़ी चलती करें। तू दिहाड़ी अब ना करब्या, जौन तोहार बनती है डेली के, 1500 डेली तू हमसे ले, लेकिन प्रचार करा। 500 ना, हाँ, 1000, 900 देवे से चल जाए। 1000 रुपया ले तू। चल, ठीक। चल के प्रचार करा। और सुना, जितना ई जौन, हाँ यार, दोस्त इनका तई बतावा यार, कई दिन चुनाव रह गया है। ठीक है, फिर निकला इधर, हम जाई बता दिए। हाँ, ये काम छोड़ दे। जाती बता दे मालिक से ना। हाँ, जा, छुट्टी ले। ठीक। जय राम चाचा। जय राम, और का हाल है? बढ़िया है। कहाँ इधर जाता है? गा रहे ऐसे प्रचार में घूमे। अच्छा। और? दिहाड़ी गा रहे, आवत ही घरे, अब जाते ही। हाँ? हाँ। कैसे इतना जल्दी हो? मनोज मिला रहे हैं। का कहें? कहें यार, तू दिहाड़ी करे लगे, हमके भाई, तो विश्वास है ना रहा ना कि हम तो आदमी यही तो प्रचार करते ही। बहुत चूतिया आदमी यहाँ, यह जान लिया। चूतिया ना, हम तो चूतिया बनाए यही। हम कहे भाई, अब विश्वास है नहीं तो हम भाई कुछ अरे, अबहीं मामिलवे गड़बड़ाइ गया रहा यार। का भा? ग रहे हम वहीं, का कहत ही, कहत रहे हैं कि जौन ते प्रचार देत रहे, पैसवा बाँटे है, हम कहे निसनमा या कुर्सी, आई पछवा से रहा, हम आई जान वहीं पहुँचे, त कहत है कि तू प्रचार के के करता है? सुन ली सारी बतिया। पूरी का जाई सुन पे, लेकिन हमहू त का, अब हमसे तिलकधारी के अगर बेवकूफ बना लेहन त बेकार है हमार राजनीति में आऊ। मतलब फिर बेवकूफ बन गए वे? बेवकूफ मतलब हम कहे कि पूछेन कि उनका निसनमा का, हम कहे भैया उनका कुर्सी है तो हाँ खटिया, खटिया पोंट दे क्या है, हम कहे मिस्त्री कहो, बताए गोहरवाए तो कहेन हाँ, हाँ भैया खटिए पर। हम कहेन ना विश्वास हो तबो कौनो बात ना है ना, कहेन नहीं, नहीं भैया ऐसी बात ना है ना। तो वह मिलेन कहें कि एक काम हम छोड़ा या पैसा से देहन है। देहन? हाँ देहन। कहें तू हमसे रोज 1000 ले जाए रोज, हमके ठीक है। ले जा प्रचार, लेकिन प्रतापो के जितावे का है? अरे, वो नहीं जीती हैं। इनके सबे घमंड तोड़ दे क्या है? सहूर देख ले ही ना। समझ गया? इनके महतारी यहाँ जब जाब तब ऐंठिन रहा थी। हमसे कहें जा प्रचार कर, हमके बस तुरंत निकलत ही। जा निके कतो दुकानी बैठे रहा, प्रचार तो करे क्या है? मिले है कुछ खाए पी ना। चलो ठीक है फिर, हाँ? जय राम, जय राम। चुनाव तो यार ऐसे लागत है तिलकधारी यार दूसरे के प्रचार करता है का? आइए। हाँ। हम चली गए रहे गाँव में, स्कूल से आए तो वहाँ तनी बैठ गए हैं। हाँ। कहा थी अम्मा? का बा? तिलकधारी के आज हम कुछ तनी की कुछ ऐसा सुने हैं। का भा? कि प्रतापवा के प्रचार करत रहेन, पहुँचे हम हुआँ और बात ऐसा पलटी मारेन। हमका लागत है वही प्रचार करबे करिए। बताई, हमका कुछ ऐसा लागत है कि हम अब पैसा तू खूब खर्चा करता है। पैसा हम खर्चा करते ही, अब प्रचार उनके करता है। लेकिन जौन अटे बदवा में मिस्त्रीवन से पुछवाएन तो मिस्त्रीवा कहेन तुहिन के देबे। हमका लागत आप पूछत रहा होइहें कि प्रताप को चुनाव चिन्ह का बा, हमका लागत कहे होइहें कुर्सी, तो कहीं ऐसे तो ना लागत आए हम। अब भगवान जाने जौन हो अगुवाई आए। हाँ, के के करता है, के के ना, तिलक धरिए हमका लागत है दूर ये भी ना कि एक हफ्ता रह गया है प्रचार का। अगर अब तिनको इधर उधर चुनाव में अगर करता है, तो चुनाव में जान ला हम दिक्कत में हो भगवान के भरोसे रहा, जौन होए देखा जाए। समझे? आ तोरे बाबू को तो आवत हैं। बाबू आवत हैं? हाँ, भियान उआन आ जाइए। का करे वो आवत हैं? अब बताए का करे, हम कहे जब खड़ा यहाँ जब अब निशान मिल गए बाटे, हम ही कहत रहे। बढ़िन जाए। अरे ठीक है, एक वोट से ना हियाँ हम कितना कितना हजार वोट बनाई रहे ही। हाँ, तो एक हम ही कहत ज्यादा हार जीत का पता लागत है। हम ही सोचत रहे कि अगर हम जीत जाइत अउतेन तो तनी के मजा आई जात और तनी के हमका आशीर्वादो देते न। अगर मान ला खुदा न खास्ता हम हार जाब तो जान ला फिर दिक्कत होइए। तो तोहका त पहिले कहे रहे, पूछ ले तो खड़ा होवा। अरे कौनो चीज पूछ के नहीं करा जाता, ठीक है। हाँ तो ठीक है, आवत हाँ, बिहान आके पहुँच जाएंगे। तो कहाँ के, कौने कौने के प्रचार करे? गए रहे कई के पूरा। सब ठीक ठाक है? हाँ, हाँ। अब पैसा ले रहा कर, 5-10 हजार ले रहा कर, जौन मेहरुए मिले ना, बुढ़ापड़ ऊपर है ना, उनका पकड़ा दिया कर 200-400-500 रुपया। अब प्रताप की भौजी से होई गई झगड़ा हमसे। काहे का? आयो अंधरवन की ना चलत रही, लड़ गई हमरे, हम कहे का हमरे मनोज के कहत रहो हो? तो कहीं कि हम का कहत रहे, तू रुपया बांटत कि हमार कहीं तो रुपया है, एस भा, ओस भा। उनका ही इतना कहीं तो खटिया निशान है, माई पूत हुई खटिया पे सोया, गोड़वारी बुढ़ऊ सोवाई लो। कैदा सपन देखा, ठीक है, कैदा निशाने से कुछ ना होते, जीते के बाद इनके मुँह पे तमाचा ना मार दिन, जाना कुछ ना है भाई। हाँ, तो इनका कहे कि बैठ जाए। बैठ जाए, अच्छा, तई रुपया खर्चा करे, बैठे भी ना आप। नहीं, ज्यादा आजकल ये बोलतू है, बोल ले दे। चुनौना के बाद इनका मुँह ना देब, एकदम बंद गए हम। जाए जब बोले जा, का करे के है। अब बाबा के तनिक फोनवा कइके अम्मा बुलवा ले तू, ठीक रहे। उनका न जाने के चाही, कहाँ बैठा हाँ चार दिन से, वही बिलात हाँ। अब इही में जौन अटे हम कहत है चुनाव गढ़ा ना है तो पानी फेर देवैया है, हमका लागत है बनी बनाई। रहेन है, रुपया खर्चा करब, एस करब, ओस करब। जब तक चुनाव चिन्ह ना मिला रहन, मारे रहन, एकदम दिमाग खराब कर दे रहन। जाए तो देखा कब अपने मर्जी से लौटत हैं, फोन फान ना हाँ, लौटी हैं, दिमाग खराब करके रख दे हैं और कुछ नहीं। लौटे कहीं दिन लौटे हैं, वो तो और जाता है गोड़ कह के। कसो? गए ना नहू। कसो? वो कहती? हाँ। का कहत ही? अरे वर्मा बस्ती वाली। अच्छा, अच्छा। वो पर बहुत विशेष ध्यान दे के है। हाँ, हाँ। वो कैती वाले जौन वो खड़ा हाँ। हाँ। का कहते उनके रामफल के नाती ना? हाँ, का भा? उनहु बहुत जोर मारे यहाँ वहारी, कहत हाँ यहारी क वोट वहारी न जाए चाहे। अरे, लेकिन हुआँ अपन आदमी बाटे न, ओकर टेंशन ना है ना। रुपया के माई पहाड़ चढ़त ही, और हम खींच लाऊ उनके घर, जौन वो सब ये कहत हैं कि हारी क वोट वहारी न जाए। कैसे ना जाए? कैदा, कैदा बात इतनी ताकत यह है ना, इधर ना पूरा पूरा ओटवा चला जाए, कैदा बे जनबे ना बहन, पैसा तौला अब तो का बताते ही। अब 8 रोज है। अच्छा ओए, जितेंद्र मिला रहन का? हाँ, जितेंद्र मिला रहन है, जानता है? हाँ, वो तो काम लगाए रहन, दिहाड़ी उहाड़ी करते काम का, अब जान लो ना, काम बंद करवाए। बहुत सही काम किया है, वो बहुत जान लो, ओके पकड़ इतनी है ना कि बहुत अच्छी है। 1500 तुरंत दे उनका। भले क्या है। हमके काम बंद करा, प्रचार करा जाए के। हम कहत ही जैसे 7-8 लाख चली गए और जाए, जो उनके 2-4 लाख जाए, जाए, कौनो दिक्कत ना, लेकिन जीते के बाद तोका बताए तही। लेकिन ये बताओ, तू के के प्रचार करता है? प्रताप के करता है कि तुम्हरे बेटवा के करता है? काहे बिना कि उनके भौजी मिली रही ना, बहुत उछरत रही, कहीं हम जीत गए हैं, यानी हमारा कुर्सी मिली है। अरे भाई, हर प्रत्याशी इहे कहत है ना कि हम जीता ही। जेहिन खड़ा बा, वो आपन टारगेट लगाए बा कि हमारा 350 बनता है, वो कहता हमारा 400 बनता है, वो कहता हमारा 500 बनता है, वो कहता हमारी पूरा या, तो सब आपन आपन टारगेट लगाए यहाँ। कहत रहन कि मिस्त्री से मैंने कहत रहे ना, वो चर्चा करे रहे हैं प्रताप के विषय में। कहो। असल में वह सुने थोड़ा तो मतलब आए कि हियाँ जौन तू ई अभी प्रचार करता है कि ये कहत रहन, ओहमे बात ऐसा रही ही मलकिन कि मिस्त्री पूछेन है, कमवा चलता है ना बहुअरिया। बताए, तो वहीं गए तो उनसे पूछे, वो पूछेन कहेन कि भैया के का निशान पाए बा। हैं? हाँ। हम कहे देखा, अपने पुरवा मा जैसे मनोज प्रताप दुइ जने खड़ा हैं, हाँ। तो मनोज के निशान खटिया, प्रताप के निशान कुर्सिया। यह इतना कहे, हम कहे देइ के है अपना खटिये पे वोट। चला, कहन ठीक है। बल्कि तू कहा जो तोरे सामने बोलवाए है ना, हाँ। यार, ना विश्वास हो तो खतम करा कहानी यार। यार, कहे लेकिन ध्यान दे, हाँ। ऐसे जिन करा चाचा। अरे भाई, अब वह हाल यह कहन कुल निकर गया है, पुछिया अटकी है, तो अपन निकारा, का करे क्या है? नहीं, तिलक धारी चाचा, अरे यार, इस तरह केहू बुरा विश्वास है, विश्वास है, विश्वास है। हाल यह है। तब तो इतनी मेहनत करी, पानी फिर जाए हमारा सब। एक चीज तो बता दें। उहे मतलब बतावत रहे। हाँ? तिलक धारी चाचा। हाँ? हम सोच लइया ही तोहरे बारे में। जानत है, जौन सोचबे ठीक है सोचबे। हाँ, सेक्रेटरी मारा पे। अरे तब पक्का एकदम जान ला। देखा, हम कही जौन रहे तोरे दार में रजिस्टर तोरे हाथ में रहे, जेका चाहबे कॉलोनी देब, जेका कहबे ना देबे। ना, हाँ। हम जेतना वोट देवाओ, उनका तू आपन देहे जा भैया, हमका ई सब तू देखे। अब बिहान हमका गाँव देसी न कहा कि ए नहीं सारा कुछ दारोमदार थामे यहाँ, समझा? होमे नहीं चाहे, होबे नहीं करे, कुछ ना होए। तू जौन कहबे, जेका कहबे, वही हम देब। चलता ही हम आज सवेरे से खाए ना, ये जान ले। खाए ले, बनवाए ही खाए। नहीं, नहीं, खाब ना। अम्मी निकाल दे, खाए ले। नहीं, नहीं, हम खाब ना हम। खाए ले, खात हो नहीं, चलता ही हम, काहे से काल दुपहरिया में घामे में दौड़े हैं, हमरे जैसे कुछ शिकायत होई कि कालर क पेचिस परे लाग, उल्टी भई। डॉक्टर बनवा दी। नाही, हम सझुआ क दवाई लेहे है, लेकिन आज तबो हम आराम ना की। एक जनी हमरे कहत रहे कि रहाई दे आप, तो जैसे तुहिन खड़ा है, हम कहे ना, केहू के जबान देहे यही, तो जबान की कीमत होके चाहिए। चलता है, अच्छा फिर हम। ठीक, ठीक, ठीक। चलो ठीक है। कुछ बनाया अम्मा? हाँ, खाना तो बना है। आज तो भूख लाग गया है, जान ले। अब ऐसा लागत है, पहले भूख ही ना लागत, अब भूख लागे लाग हमरे। जब से ओटे में खड़ा है, तो एकदम परेशान है, खा पिए के भुलाई गया है देखत सब। गया एकदम। चला खा पहले बताई। आवा निकाला, खाए ली तो बताई पहले।